बड़का घरही में बैठी रहत हो खाए बनाए के, अब यहाँ एक घरे ले उड़ावा। ये बूढ़ा हमार दिमाग खराब करे रहत है रोजे रोज। अब सोचत ही कि हर इतवार का हम घरे लीपा करी, इतना सुंदर सुंदर हमार हाथ और हमरे हाथे में छाला पड़ जात है। और बड़की कुछ कहती है रे? नाही अम्मा, हम कुछ ना कहत ही। अरे हम यही कहत ही कि घर में इतवार के लीपे से लक्ष्मी आवत ही और घर साफ रहत है और का कहत ही, बढ़िया से सब कुछ सही सही सब कुछ रहत है। हरदम तू हमहिन का देखत हो, हर टहलिया हमहिन का सोचत हो कि सबे नहीं करे, अपने बिटिया कह दिया करे, कुछ कह लिया करे। दिन भर उहे मोबाइल लेके उहे रील बनावे और इधर उधर घूमे, बना रहे खाए लिए। हम जात ही, पिंकू पापा बुलावत हैं, खाना वाना निकाले का है। रिंकिया, ओ रिंकिया, कहाँ गई रे? तुहन घरे से गायब होइ जात ही टहलिया के सुनते। का अम्मा, का घुरावती आवत ही? कहाँ घूमत रही हो? एक जनी कुछ करे का न धरे का, तोरे भौजाई से कहे, ए घर लीप दो तू, वो हमसे गुस्साए के चली गए, और एक घर के साफ सफाई कर लिया तू। अरे अम्मा, वहीं हम खेते चली गए रहनी, और वहीं बढ़िया नेट पकड़त रहा, रील बनावे लागे नी। सब मर गइन एकदम से, घर के मनवन के दिमाग खराब है। अब जान है, केहू कुछ न करे, अब चलते ही हमहिन लीपब, हमहिन साफ सफाई सब करब। अब ई के फोन आइगा?